ई जवनिया ना रही। अरे हो बे लरिका से पुरनिया ई जवनिया ना रही, हो बे लरिका से पुरनिया ई जवनिया ना रही। जौने बाल मा तेल महकउआ लगाया दुइनो जुनिया, लगाया दुइनो जुनिया। अरे वही बाल मा आए सफेदी, गिरे आँख से पनिया। अरे निकुरा बरसै जैसे पनिया, ई जवनिया ना रही। कि हमरे गुरु जी की याद आ गया। हमरे गुरु का नाम है आदरणीय श्री शिवनंदन मौर्य जी। ये गाना गाते थे हमेशा, हमें बहुत अच्छा लगता था। कहते थे कि रेलिया न बैरी, जहाजिया न बैरी, उ पैसवा बैरी न, पियवा के ले गया विदेशवा, उ पैसवा। नमस्कार, मैं जय हिंद, आप सभी का स्वागत करता हूँ एस पब्लिक के प्यार में। तो दोस्तों, अभी जिला सुल्तानपुर में है और एक कहावत कहा गया है कि उम्र 55 का लेकिन दिल बचपन का। हमारे फ्रेम में एक चाचा जी हैं और बात करें, पता नहीं ये कलयुग में क्या हो चुका है कि एक छोटे से लेके बुढ़ापे तक भी यूट्यूब पे आ रहे हैं फेमस होने के लिए। घर बैठने की अवस्था में, लड़के बच्चे पोता पोती खिलाने की अवस्था में, लेकिन आज देखिए चाचा एकदम मस्त मगन होकर यूट्यूब पे आए हुए हैं और बहुत ही तगड़ा गीत गाते हैं। तो चलिए इनसे बातचीत करते हैं और कब से ये लाइन पकड़े हुए हैं और इनका जर्नी जानते हैं थोड़ा, तब बातचीत करते हैं। सबसे पहले बहुत बहुत स्वागत है चाचा आपका। आपो सबके भैया स्वागत है। कैसे बाटा? बहुत आनंद से है, आप सब आएन और आनंद हमका मिलत बा आप सबके द्वारा, तो बहुत हम चाहेंगे हमारे दर्शकों को पहले अपना परिचय दीजिए, क्या नाम है आपका? हमार नाम भैया राम सुमेर है और जिला सुल्तानपुर और गांव का नाम जौन बा सातनपुर है। और भैया पहले हम अध्यापक रहे, सन 2021 में हम रिटायर होइ गए, जूनियर हाई स्कूल में रहे प्रधानाध्यापक के पद पे। और गावत बजावत तो ही भैया हम सन 1972 से। अच्छा, सन 1972 से आप गा रहे हैं? जी, जी। आप प्रधानाध्यापक भी रह चुके हैं? हाँ जी। लेकिन बात कर रहे हैं एकदम ठेठहुआ में, अवधी में। क्योंकि ये हमारी मातृभाषा है, क्योंकि हम अयोध्या के करीब के हैं और अवधी भाषा मुझे, अपनी मातृभाषा मुझे बहुत प्रिय है, इसलिए मैं ज़्यादातर अवधी ही बोलता हूँ। क्या बात है, बहुत ही अच्छी सोच है। देखिए, प्रधानाध्यापक भी रह चुके हैं और अपना मातृभाषा, मतलब अपनी अवधी नहीं भूल रहे हैं कि अपना जब भी कोई आता है बातचीत अवधी में करते हैं ना चाचा? जी, बहुत कोशिश करते हैं तब भी अवधी निकल ही जाती है। निकल ही जाती है। क्या बात बा, हम आपसे अवधी में बात करेंगे। बहुत बढ़िया है, वो बहुत बढ़िया। अच्छा, ये बताइए, हमारे ऑडियंस देख रहे हैं और बहुत सारे हमने महिलाओं का इंटरव्यू किया है, बहुत सारे, विमला पांडे करके, उनका भी उम्र लमसम 60 साल के है, उनके पति का उम्र भी 60-65 साल की उम्र में है, वो भी बहुत अच्छा गाती हैं। अच्छा, ये बताओ, आपकी उम्र कितना है? 66 साल भैया। 66 साल? जी, जी। मतलब 66 साल की उम्र में, मतलब, इस संगीत से इतना लगाव बाटे, इतना प्यार बाटे कि आप यूट्यूब पे चैनल खोल के आप गीत गावत है। जी, इच्छा है, आपन इच्छा है भैया। अच्छा, आपकी इच्छा बा? जी। अच्छा, मतलब आप कितना, 66 साल उम्र बाटे, आजकल के 66 साल की उम्र में लोग घर बैठ के आराम से देखभाल करते हैं, अपने खेती गृहस्थी करते हैं, लेकिन आप यूट्यूब पे आए हैं, ऐसा क्यों? ऐसा है कि भैया, ई संगीत आय, ई बहुत अच्छी विद्या है, नाद विद्या है और एके पावर बड़ी तगड़ी है। अच्छा, संगीत के पावर बहुत तगड़ी बाटे। है। क्या बात। देखत है, सांप सुने लागत है। अच्छा। हाँ, फनफनाए के फन काढ़ लेत है भैया, संगीत में इतना दम होत है। अच्छा। पशु पक्षी भी सुने लागत है भैया। हम चाहब कि ई जवन कलयुग चलत बाटे चाचा, जी। आप अभी बता कि सुनते ही सांप फनफनाए लागत हैं। ई कलयुग के जमाना में कुछ जो युवक हैं और पहले के जमाने में जो आपके जैसे पुरनिया हैं, जो चाचा उचा हैं आपके जैसे उम्र के, और जो आज के युवक हैं, कुछ ऐसा गीत सुनावा जौन आज युग देखत है ना, उठ के नाचे लगे, वो नागिन डांस करे लगे। भैया, आज के जौन लड़के यहाँ सोचत हैं कि हम पुरनिया होबे न करबे, हैं? हाँ, तो आवे सुने जरा सा दुई लाइन। हाँ, का बात बा, गीत सुना दे। अरे ई जवनिया ना रही, ई जवनिया ना रही। अरे हो बे लरिका से पुरनिया ई जवनिया ना रही, हो बे लरिका से पुरनिया ई जवनिया ना रही। तो भैया सब ये सोचत हैं कि अब हमेशा हम जवाने रहबे, बुढ़ाब ना। क्या बात है। आजकल के जौन लड़के सोचत हैं कि हम बुढ़ाबे नहीं करब, और वही के तर्ज पे चाचा गाना बनाए बाटेन। आप सबके कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा। और हमरे माई बहन बहुत ध्यान से सुनत बाटेन, भौजाई लोग, आप सब बतावा, ई चाचा की उम्र जौन बाटे, 66 साल की उम्र में इतना बढ़िया गावत बाटेन, ई बतावा कमेंट करके कैसे लाग गीत बाटे। आपके देखे हमरे गुरु जी की याद आ गए। हमरे गुरु का नाम है आदरणीय श्री शिवनंदन मौर्य जी। ये गाना गाते थे हमेशा, हम बहुत अच्छा लगता था। कहते थे कि रेलिया न बैरी, जहाजिया न बैरी, उ पैसवा बैरी न, पियवा के ले गया विदेशवा, उ पैसवा बैरी न। ऐसे कौने गाना याद बाटे जौन सुनाई देता, मजा आ जाता। चले। अरे रेलिया न बैरी, जहाजिया न बैरी, अरे उहै पैसवा बैरी ना, क्या बात है? उहै पैसवा बैरी ना, देसवा देसवा भरमावे, उहै पैसवा बैरी ना, देसवा देसवा भरमावे, उहै पैसवा बैरी ना। अरे रेलिया न बैरी, अरे जहाजिया न बैरी, उहै पैसवा बैरी ना, देसवा देसवा भरमावे, उहै पैसवा बैरी ना। अरे, क्या बात है! एक गाना हमेशा लोग स्टेज पे गाते रहते हैं चाचा, और वो गाना के नाम हम चाहब कि एक लाइन हम गुनगुनाइब आपके। गाना गावत हैं अक्सर, आप सुनत हो, आप गावत होबा कि कहत हैं कि रेलिया बैरी पिया के लिए जाए हो, रेलिया बैरी। जौने टिकटवा से पिया मोरे जइहें, पनिये बरसे टिकट गलि जाए हो, रेलिये बैरी पिया के लिए जाए हो। और कहावत कहा बाटे जौन आज गाए ना आप, ई पैसवा कुल करवावत है, तबे आदमी परदेस जाता है और कमाते, उही के नाते ओकर उदाहरण बना बाटे कि भैया रेलिये के सब दोष बनाए दे बाटे, सेठ के दोष बनाए दे बाटे, लेकिन कुल दोष पैसवा ही है, पैसवा बैरी न। क्या बात है, अर्थ बहुत तगड़ा गाए हैं, ये हमारे गुरु जी सिखाए हैं और बहुत ही अच्छा लगता है जब उनसे मिलते हैं, ऐसे ऐसे गीत गाते हैं। और हम चाहेंगे ऐसे कौनो मजेदार गीत हो और सुनाई देता है, मजा आ जाए। कौन गीत सुनना चाहते हैं? कहोरउआ, होरउआ कौनो सुनाई देता है। अरे हमरे बारे बलमू, हमरे बारे बलमू, अरे कैला सतगुर के भजनिया हमरे बारे बलमू, कैला सतगुर के भजनिया हमरे बारे बलमू, हमरे बारे बलमू, हमरे बारे बलमू। आत्मा जो है जीव को समझा रही है, हमरे बारे बलमू, हमरे बारे बलमू, कैला सतगुर के भजनिया हमरे बारे बलमू, कैला सतगुर के भजनिया हमरे बारे बलमू। बालापन सब खेल गंवाया, खोई दिहा सैलनिया, ए खोई दिहा सैलनिया। ए बालापन सब खेल गंवाया, खोई दिहा सैलनिया, ए खोई दिहा सैलनिया। अरे बूढ़ भये तन काँपन लागे, अरे अब तो भये पुरनिया, अरे लइके चलब्या जब ठेघनिया हमरे बारे बलमू, लइके चलब्या जब ठेघनिया हमरे बारे बलमू। क्या बात है, बहुत ही प्यारा गीत गाए आप। अच्छा, ई बताओ चाचा, मास्टरी पद हटे के 3 साल भा? 4 साल हो गए। 4 साल भा बाटे। अच्छा, यही बीच में चाची आपके बिगड़ती ना कि अब जवन खाए के बैठ के अवस्था, लड़के बच्चन के देखे के बाटे, खेती बाड़ी देखे के बाटे, बिगड़ती ना कि आप चला बाटे, आप गाना गावे? हमरे हियाँ केहू बिगड़त ना भैया, अगर जब सब बिगड़ जइहें तो फिर बेकार होइए, दुनिया कैसे चले? कहिए अब घरे रह के परिवार देखे के बाटे, आप गाना गावे चला जात बाटे। हमार घर बिगड़ गए फिर तब तो कैसे होए? अच्छा, यही लिए केहू बिगड़त ना हमरे के। मतलब इतना ज्यादा संगीत से प्यार बा बाटे। अब भाई इसे गावत रहे भैया, घरों वाले सुनत रहेंगे इसे। एक गाना और चलत रहा बहुत तेजी से, हम आप बतावत है, ओकरे हम उ गाना गावत है, लेकिन ओकरे जवाब में आपके गावे के पड़े। एक चलत रहा, हमरे जवन दादी माई बहिनी गावत रही, उ गाना का है, "नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले।" तो हम चाहब कि ऐसे कौनो गाना हो तो आप जरूर गाए दे। बद्री के कठिन चढ़ाई, हमार पिया धोके निकरी गए। बद्री के कठिन चढ़ाई, हमार पिया धोके निकरी गए। धोके निकरी गए, धोके निकरी गए, धोके निकरी गए हो, धोके निकरी गए। नहीं कौनो लड़ाई, हमार पिया धोके निकरी गए। नहीं भय दर्शकों के लिए आप क्या कहना चाहते हैं? दर्शकों के मैं, उनको मैं बहुत बहुत आशीर्वाद देता हूँ। इसी तरह से देखिए, जब तक जो है दर्शक न हो, जो चीज़ दिखती है वही बिकती है। तो हमारे अगर दर्शक न हो तो कोई भी वस्तु हो वो बिक नहीं सकती है, उसका कोई सम्मान नहीं हो सकता है। क्योंकि कोई भी वस्तु हो, जब उसको चाहने वाला हो तभी तो कल्याण होगा। तो दर्शक की इसमें अहम भूमिका है। कोई भी गीत हो, संगीत हो, कोई भी हो, तो दर्शकों के हम बहुत बहुत आभारी हैं कि वे जो है मेरे लिए समय दिए। बहुत बहुत आशीर्वाद। आप हमारे लिए इतना समय दिए, हम आपके बहुत बहुत आभार कि दामन को आंसुओं से कभी भिगोया ना कीजिए, दामन को आंसुओं से कभी भिगोया ना कीजिए, इकरार करके प्यार में कभी रोया ना कीजिए। ये सच्चाई है ना? जी, जी, जी। और कहते हैं, इतना दोस्ती पर भरोसा न कीजिए। जी, जी। तो वीडियो कैसा लगा दोस्तों? आशा करता हूँ अच्छा लगा होगा। तो चलिए फिर मिलते हैं एक नए वीडियो में। और चाचा का गीत कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइए। चल मिलते हैं फिर एक नेक्स्ट वीडियो में। नमस्ते, प्रणाम, बाय बाय।